तोहरे संगवा हो, कबहु न हाथ छूटे हमरे सजनवा, साथ रहे उनके हर जनमवा हो, कबहु न हाथ छूटे हमरे बलमवा से, साथ रहे उनके हर जनमवा हो। नैहर में ये गोरी कुछ कइले रहू कि ना, कौनो यार के साथे प्यार के मोहर मरवइले रहू कि ना? पियवा के कसम सच बोला रानी है, पियवा के कसम सच बोला रानी। हम कुआरे में, नैहर में ये गोरी कुछ कइले रहू कि ना, कौनो यार के साथे प्यार के मोहर मरवइले रहू कि ना? पियवा के कसम सच बोला रानी है, पियवा के कसम सच बोला रानी। हम कुआरे में गलती त कइले बानी, हम कुआरे में गलती त कइले बानी, बाकी एक बेर, बाकी एक बेर गंगा नहइले बानी, बाकी एक बेर, बाकी एक बेर गंगा नहइले बानी। अरे, अरे, याद एतना, एतना हमरे देवर जी के याद करत हऊ, एतना हमरे देवर जी का धोखा देत हऊ तू। जा हमार बड़की जीजी, राम जाने गनवा तो गाई ना दादा, कौन धोखाधड़ी कर दीन दादा तोहरे देवर के साथ है, हैं? या बड़की जीजी, अब हंसे लागू अपने दैया, अपने तू ढेर तू बतिया। राम जाने जीजी ही है ये बतिया, तोहरे गुस्सा लागत है हम्मे, नहीं का। ऐसे ये देखना, का बनावत हो बहिनी इतना सबेरे उठ के? ये हमार बड़की जीजी जान नहीं पायु, जान नहीं पायु बड़की जीजी। हमरे कलुआ के पापा आवत है ना, तो कलुआ के पापा आवत है तो मुर्गा लेके आवत है, कहीं के मसाला वसाला कुल तैयार कर लियो, मुर्गवा लेके आए, फट देने छौंक दिहु, हाँ। अब भात वात बना के पहले रख दिया है जीजी, रोटी वोटी, सिर्फ वो मुर्गा के इंतजार बाटे, हाँ। का, का तू मुर्गा लेके आवत है देवर जी? हो, राम रे राम, अकेले अकेले तुम्हें पता रहत है कुल चीजिया, हमें लोग के नहीं बताओ कि देवर जी आवत है इन्हें। वाह, वाह। क्या हमारे बड़के जीजी तुम हो, का राम जाने कहा था ही। जानती ना जीजी, बैठ के रन तब फोनवा करी ना। हाँ, ऐसा नहीं बता रहे हैं हमसे पहले, नहीं तो चूड़ी उड़ी मंगाए होते ना अपने खरती, तोहरा खरती, देख ललको जीजी खरती, साड़ी वड़ी। हाँ, कुछ बता बता नाहीं निकलेन, ऐसे कहत रहन सड़िया लाए है तीनों जने खरती। अब देखो, यहाँ तबे पता चली काव लेके आए हैं, काव नाहीं लेके आए हैं ना। चलो ठीक बाटे, खुश से खुश आ जाए, और का, इतना मस्त हमार देवर जी हैं, इन दोनों के दोनों, हाँ, राम जाने। इतना जानत मानत हिन हमें लोगन के, इतना समझत हिन, इतना फिकर करत हिन, हाँ, अपने पसंद के लेके आवत हिन, मुर्गा बनाए उठत बाटे, खाए ले तू बनाओ। ललका, ललको के बताई दीन जात रहन खेतवा में, तू कहीं जाओ बताई दी जात है खेतवा में, तो जात है हम खेतवा में, ठीक है, देखी था खेतवा सींचत उचत है ना, देखी, औ हरियर वाले खेतवा, दक्षिण वाले खेतवा में तो जनहरी बोए दिया है, भुआत होई, हाँ, जीरा लिया था, हाँ, और ई बोए दी थे ना, छोट छोट, छोट छोट होई जाए पौधवा, कि जैसे उ खत्म होए, वैसे से फरे लागे, हाँ। हाँ, हमार बड़की जीजी बिल्कुल गाठा हो जीजी, सही करत हो। अब भुट्टा भुट्टा रहा तो अपना सही रहा तो लड़का बड़का वहीं भिड़ान रहा थे ना। हाँ, हाँ, सही कहा तेरे, देखना ही ऐसे अपने कितना गदर गदरिया है ना, जानते हैं, नंदियन के आ जाती ना, लूटो लूट मचाए ढारत हन, राम जाने गऊ जाने कहा था, यस खवाई करत हन, यस खवाई करत हन, क्या कहा का नाई, ऐसा कबो जिंदगी में पाए नाई हन दादा, यस खवाई करत हन ना। हाँ, अन्ने। अरे जीजी, तुहू हऊ भला बा नाई का, जवनन का माई ऐसे नाई जीजी, तो वनन से का कह सकत है, उनन से उम्मीद रखा, आ जैसा माई वैसा पोता, पोती वैसा, हाँ? सही कहा थे रे ललिता कन्हैया, बिल्कुल सही कहा थे बहिनी ते, तो कबो गलत नाई कहा थे। अच्छा ये देख नैया, हम जात है जाने, नीक के खूब अच्छा से बनाए हैं कि मजा आ जाए खाए में, कि नहीं कि गोबरिया से बना के रख दी हैं, एकदम चुटुक के बनाए हैं। ये बड़की जीजी, तू टेंशन ना ले, अब की अपने नैहर के मसाला लेके आए हैं, हाँ, ये छोड़ा थी हमरे नैहर में मुर्गवा में, हाँ, बहुत स्वादिष्ट बना था, राम जाने कहती, देखो ये काट धरे ही तबे, अदरक वदरक, लहसुन वहसुन छोड़ दिए, वैसे खड़े लहसुन वाड़िया सहित, हाँ, कुछ खून के छोड़ दे, मिर्च उर्च जब प्याज उज भूनम, हाँ, स्वाद हो जाता है बड़की जीजी। ठीक है दादा, तू चाहे जस बनावा, ठीक है, अब हम चलाता है, ये तू बना ढालो, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है, हमार बड़के जीजी बनाए वो अब, तो रखो क्या, तुम बुलावे है, आई भी खतावा में जीजी। ठीक है, तो चली था हम। हाँ, हाँ, ठीक है जीजी, जाओ।